भाई साहब। हाँ? पहिले के जौन लड़के रहने हैं, हाँ? रोवे जब, हाँ? केहू झूठे कह दे, "शेर आवत है, चुप होइ जा, ना पकड़ लइए।" हाँ? तो उन्हें तुरंत चुप होइ जाता चुप हो जाता। लेकिन आजकल के जौन लड़के हैं ना, हाँ? उन्हन के रोवन शेर, सियार, कुत्ता, बिलार सबके बोलाए देने, चुपे ना होतन। हाँ, सही कहा तो। और ये मन कहाला, मारे एक झापड़ कचिए में हग दे। हाँ। सही है क्या? हाँ, जब चुप ना होतन। भाई साहब। हाँ। एक सवाल है। हाँ, बतावा। अरे, अगर जौन है, एक औरत, हाँ, 1 मिनट में एक रोटी बनावत है, हाँ, तो चार औरत 4 मिनट में कितना रोटी बनाई? वो एक्को रोटी ना बनावे। हाँ। वो ऐसन बातें बना ली हैं, हाँ, हैं? तो हम उलझन रही हैं, रोटी एक ना पाती। हाँ, बात है कि ना? कहिया दीदी है बतिया, हाँ, तो कहिया बहिनी है बतिया। हाँ, सही बात। वो बतिया बनावत रह गई हैं। रोटी एक्को ना पके। रोटी एक्को ना पकी। हाँ। का हो गंजूलाल भैया? हाँ। अरे, यहाँ का करते हो बैठ के? यहाँ ऐसे बैठल लाली है। हाँ। हाँ? अरे, आन्ही उन्ही आवत देखत है, चला भाग चला घरे। आन्ही? हाँ। का करी आन्ही? ऐसे बड़ा बड़ा तूफान हम देख ले हैं। अच्छा। हाँ। एक जमाना रहा सन 83 के। हाँ। कितना दुल्हन बदल गई नी। कितना दुल्हा बदल गई ने। हाँ। हाँ। भैंस इनारे में गिर गई, पड़वा आन्हर होइ गए। हाँ। आन्हर होइ गए पड़उए? पड़उए आन्हर होइ गए। अच्छा। आ, इनका मेहरारू उनके खटिया पे, उनका मेहरारू उनके खटिया पे। हाँ। और तब तो आन्ही में मजा आई है लालू को। ओ, हाँ? तोहार नमवा का हो? हमार? हाँ। हमार नमवा बहुत अजीब है। हाँ। तनकी मशहूर नाम हमार। हाँ? बताई? हाँ। श्री श्री 1008 बाबा गंजू लाल दास नाम हमार। नहीं, पता नहीं, तोहार नमवा 500 के ना है। तो हम का करी? हाँ? गंजूलाल भैया, हाँ? एक टाइम तुम्हें मुफ्त में सलाह देते हैं। जल्दी करो भैया। जब भी कुत्ता बिल्ली आवे द्वार पे, हाँ, तो उन्हें रोटी दे दिया करा। हाँ। नाहीं तो का पता ऊपर वाले देख रहे हैं। हाँ। और अगले जन्म में तुम्हें कुत्ता बिल्ली बना के भेज दें। हमें कहाँ बनाएंगे? हम तो दे ले रोज। अच्छा, दे लिया? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, तो तुम्हें ना बनाएंगे, ठीक है? हम दे ला। अच्छा, ठीक है, ठीक। भाई साहब। हाँ। अरे, मैं कह रहा हूँ हाँ। कि कोई भी जुर्म करता है, कोई खून करता है, हाँ। तो उनको सजा मिलती है। हाँ, मिलती है। लेकिन ये जो मच्छर हैं, खून चूस के चले जाते हैं, हाँ। इनको कोई सजा नहीं मिलती है। सही बात नहीं? इनको भी सजा मिलनी चाहिए। हाँ, जरूर मिले के चाहिए। हाँ। और सरकार के पास एप्लीकेशन डाले के पड़ी। हाँ। हाँ, दरखास्त देवे के पड़ी। हाँ। इनको भी सजा मिले। हाँ, मच्छरदानी वाला जेल बनवाएं। हाँ। उसमें कैद करवाएं। सही कहा। हाँ। सूरज। हाँ। एक चीज ना समझ में आवत। हाँ। हैं? हाँ। इंसान के हाँ। और बच्चों के हाँ। और जितने सरकारी दफ्तर हैं, सबकी छुट्टी होले संडे के दिन है। हाँ, वो तो होले। हैं? हाँ। सब अपन छुट्टी मनावाला। हाँ, हाँ। लेकिन ई सूरज और चंद्रमा हाँ। बराबर ड्यूटी करे ने, 12 मास। कहियो छुट्टी होबे नहीं करते इनके। सही बात है। है ना? हाँ। लेकिन एक बात है। हाँ। इनके सबके सैलरियो बहुत ज्यादा होई। हाँ। हैं? हाँ। यही के नाते ड्यूटी करे ने। हाँ। भाई साहब, हाँ? एक बात ना समझ में आवत हाँ। कि बचपन में किताब में पढ़ले हली हम, हाँ। खरगोश और कछुआ के रेस भयल रहल है। हाँ, दौड़ भयल बहुत तगड़ी। हाँ, लेकिन जौन है इतना तेज दौड़े वाला खरगोश, हाँ। कछुआ सारी है। ना जनता। हाँ। कलयुग के जौन है पहिला चरण चलत रहल है, उ शुरुआत भयल रहल। हाँ। उ दारू वारू पी ले लाल होई। हाँ। हाँ, सही कहा थे, दारू पी के सारा कहीं सोइ गया। सूत गया। हाँ, यही ना। तबे हार गया। हाँ। ना इतना तेज दौड़ा वाला हार गया वो, हाँ, कछुआ से। सही कहा। भाई साहब, हाँ? अरे जब से सरकार के तरफ से मोबाइलिया ही मिले लगल है ना। हाँ, स्कूलवा में। हाँ, स्कूलवा में। हाँ। तब से जौन है, कितना लड़के स्कूले मोबाइलिया खातिर जाए हैं। हाँ, सही कहला। हाँ, मोबाइलिया खातिर नउवे लिखैले हैं। हाँ। और जब मोबाइलिया ना पाइए ना, तो कहीं आग लगे ऐसन स्कूले में। उन्हें डिग्री की ना जरूरत है कि उनका भविष्य बन जाए। हैं? उन्हें मोबाइल के जरूरत है। हाँ। कहिहैं हम तो ये स्कूल में पछतात ही नाम लिखवाए। हाँ, ये कहिहैं पूरा उन्हें जरूर।